चुम्मा बिन बागिया, चुम्मा बिन बागिया, बिरान लागे गोरी रे, बिरान लागे गोरी रे, वही चुम्मा खाती गोरिया, वही चुम्मा खाती गोरिया, कहाँ कहाँ हेरी रे, चुम्मा बिन दुनिया। अरे देखी तो आज खेते बारी काफी दिन होइ गया, नहीं गइन। अरे मोरे माई हो। ई हमार भौजैया हियाँ का करतिया, बैठ के रोवत गावतिया? अरे मोरी माई हो। का भा भौजी, हियाँ काहे बैठी है? ये दतवा बहुत पिराता है। अरे तू कत ले गई डॉक्टर खियाँ? एको पैसा का आराम ना मिला है। आराम ना मिला? नहीं। चल, चल, जने बाबा वहाँ है, चुम्मा बाबा। हाँ। वो जहाँ चुम्मा ले ले, पूरा सही हो जात है। चुम्मा ले सही हो जाए? हाँ। चमत्कार से वो मरबो करे। बहुत चमत्कारी बाबा हैं, उनका केहू कुछ कहत ना है। अच्छा, चला फिर। चला, चला, चला। और भैया से बतौबो ना करू। ठीक है। आराम हो जाए, कौनो बात ना ना। ठीक है। चुम्मा सुम्मा ले का हुआ, कुछ ना हुआ, सही हो जाए ना। हाँ। देखा, चुम्मा हम दे दू भौजी। अरे मगर तू जानू, अपने मन से तो कहीं बनी ही तो होता ही है। तुम हमारी इज्जत लूटे। अरे नहीं, जैसे इतना दवाई कराए, नहीं आराम भर, बबौना ले ले को, तो जैसे बबौना ले वैसे हमहू एक आध ले, कौन दिक्कत है? अच्छा। कई दिन होइ गया, एको गाहक आए ना। अगर एको से मुश्किलों से अगर मिल गए एको गाहक, तो चुम्मा ना लियब, चूस लियब। अरे ज्यादा पिरात होत ले ली कनियन तो काम। नहीं, इतना ना सेवा करा। अरे पिरात है, ये कहत रहे न। नहीं, रहा दे तो। चुम्मा बिन बागिया। नहीं, बाबा है। बाबा नहीं है, बैठा। बाबा प्रणाम। अरे बाबा प्रणाम। बाढ़े, बाढ़े, बच्चा बैठा, बैठा, बैठा। ए, हमरे भौजैया के बहुत दांत पिरात रहा। दांत? सुने बहुत तू चुम्मा उम्मा लेके ठीक कर देत है। हाँ, हाँ, तो हमका जो ना है, आशीर्वाद मिला है जन्मजाता है। जेकरे हम जहाँ चुम्मा लै लिहिन, ओके उतनी दूर के अंग चकाचौंध होइ जाए। ऐसे बा बाबा? ऐसे है बच्चा। तो ठीक है, हमरे भौजी के दतवा सही कर देते। दतवा? ये कैसी वाला? अरे माई रे, अरे भगवती गाड़ी चुम्मा लेता खींचे रहते। अरे भगवती गाड़ी छोड़। ए भैया, एकरे किया लाग रहा था तुम भैया? किया लाग रहा है? हाँ। बाबा तोरा मुँह मारे के ना का? अरे हमहू लागत है हो, किराहिन किराहिन लागत है। ले जा इनका, ले जा, आराम हो जाए इनका। ए सुना, हाँ। फिर चली आऊ ना, आराम हो, जबकि संझा वंझा की आऊ। चला ठीक। ठीक है, अच्छा। कहो बाबा, संझवा का करत है? अरे तो संझवा गया झाड़ी तो भैया। चला, उ तो बिहाने पता लागे। जा, जा, ठीक है बच्चा, जा, जा। भौजी, कुछ आराम भा? आराम भाई, छिनरा है का? रुक जा, का आजमा ली हमहू का? आजमावा तो, भाई के उठो खींच ले रहा है। अच्छा, तू यहीं बैठत बताई। ठीक है। यहीं बैठी रहा। हाँ, ठीक है। इनका सरऊ पता लाग जाए भाई, देखी तो असली चुम्मा वाले हैं, नकली। अरे बबवा ढोढ़िया चटना बा, बाबा, थोड़ा तकलीफ ही हमहू के रही। कहाँ तकलीफ है बच्चा? अरे, हमरे थोड़ा बवासीर होइ गए रही। हाँ। और हाइड्रोसीले भया है। ऐसा बच्चा? तो का वहू के चुम्मा लेके ठीक कर दई है? अरे चुप रहा यार, हम चुम्मा उम्मा नहीं लेत। ए, चुम्मा है बाबा, चुम्मा है बाबा के नाम से मशहूर है। और चुम्मा लिया हमरे भौजी के, अब हमरो सही करे के पड़े। अरे बच्चा, अरे कुल चुम्मा ले ठीक है, तू कहता हाइड्रोसील हुआ, कौन चुम्मा ले? अरे नीक करे कहा, चाहे जहाँ से करा। ऐसा बच्चा, अब तू 2-3 दिन बाद आया, हमारा हो गया है समय। ऊपर जाए के? ऊपर नहीं यार, ध्यान लगाओ, ध्यान बच्चा। चुम्मन ध्यान लगावे के? नहीं बच्चा, भगवान ध्यान लगाओ, समय हो गया, अब तू यहाँ जा, जा। लागत है गाँव वाले के बुलावे के पड़े। चली सार चुम्मा उम्मा ना ली, चली भौजी के ले ली जाई अब। भौजी चला, अब चुम्मा उम्मा सार लिहिस ना, हमार बीमारी उमारी ना सही भय। देवरऊ, हाँ। जानता है? एक जुगाड़ है। कौन जुगाड़ है भौजी? जौन तोहरी बीमरिया है ना, तो अबकी साड़ी पहन के जा। हाँ। और जब मुँह अखिया मूंद चुम्मा लेत है, हाँ। और जौन तोहरी बीमरिया बाटे, वो का सामनवा आगे कर दे, चुम्मा लेता है, ऐसे ही। एकदम सही दिमाग बताए भौजी। हाँ। अभी तक काहे ना बताऊ? ए, तो हम कहें पहले हमें ना जमा ली ना, अखिया बंद करके लेत है। चला ठीक है, अच्छा तो आराम होता है कुछ? हाँ, माँ थोड़ा थोड़ा आराम होता है। चला ठीक है, तू यहीं बैठा, हम जाई अजमाए आई। ठीक है। चली देखी तो आज चुम्मा लेत कहीं, मेहररुए के लेत है, मनसेधुओ के लेत। आज बनाए ही आज। आज पहिर ओढ़ ले ही साड़ी, आज इनका समझाइस बाबा उन्हू का आज। अखियों में तू बस जा। आज चुम्मा दीत कचकचाए इनका आज हम। मैं चुम्मा ले लूं। अरे बाबा हो। का बच्ची? बाबा, हमारे ये करिहइयाँ पिरात रही। हाँ बच्ची, कहाँ पिरात है? हे आ यहीं पर। ये करिहइयाँ? हाँ, तू खड़ी हो जा तो हम मंत्र पढ़ ली मने मन मा। हाँ? सरऊ जानता है मेहरारू है। लिया। आराम हो गया का बच्ची? हाँ बाबा, आराम तो होता है। चुम्मा कैसे रहन? चुम्मा तो मजा आइ गया, कहा था ही। बाबा एक बीमारी, बाबा वो सरऊ। बस जा। अरे यार, तो मजा आ गया। ले बाबा, अखिया खोला, अखिया खोला बाबा। अरे! आवा रहे तो सारे कहा कि नाही चुम्मा ना ले पाऊ। हेलो दोस्तों, नमस्कार। बलमा दादी कॉमेडी में आपका स्वागत है। दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आ रही है तो प्लीज़ आप अपने यूट्यूब चैनल बलमा देहाती कॉमेडी को लाइक और सब्सक्राइब करें। साथ में कमेंट करके जरूर बताएं हमारी वीडियो को कैसे लगी। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, नमस्कार।